अरे राम हो। चूड़ी उड़ी पहिन ले रचे, साज बाज जाई, नहाए धोइल है। एक तना बाहे घर घर जात है, बड़ी होइ गई है कुल चूड़िया। हमरे नाप चूड़िया नाहीं मिलती। बाप रे, ए त और दिन भरे में 50 दाईं फोन धौंके रहत हैं। जना ऐसा लागत है ये फिसिये पीछे पड़ा बहन। हेलो, हाँ साहब जी। हाँ, हग्गन की मम्मी। नदीगाड़ू, तू केकर पापा है यार? हाँ, चला, का भवा? अरे, वो कह रहे थे फिसिया। फिसिया देब ने सर जी, जब होइ जाए तब देब ने, पैसा कौड़ी ये सब में हाथे में बा ना, नहीं दे देइत। अरे, तो कब देंगे? समय तो निकला जा रहा है आपका। का पढ़ावत है सर? 2 महीना हो गया, एक भी फीस दिए नहीं है। आय, होइ जाए तब देब ना, कई बार कह देई। कऊ पढ़ावत है, कुछ अउबे त होइए नाहीं करत हमरे लड़कन के। अरे, जब पढ़ाएंगे तब तुम्हारे बेटे कहेंगे हमें कुल्ला लग गया, और अभी मार देंगे तब तुम कहोगी, ओरहन लेके आ जाओगी हमारे पास। कैसे मारत है बाबू, एक डंडा लइके इतना जोर जोर मार देत है, हमें नाहीं दर्द होत है क्या? बिना मारे थोड़ी ना सीखेंगे। हाँ, हाँ, मार के खाई ना, वैसा लगत है तोहे खियावत पहिनावत है। रच का दुई अक्षर का पढ़ाई देही तो बोली ना आवत है, भैंसा ऐसे। आप लोग को भी ध्यान देना चाहिए ना अपने बच्चों पे। का करे, हम सबे ध्यान दे, अब खाए पिए के, पहिने ओढ़े के हम सबे ए हग्गन की मम्मी, पचर पचर जिन करे। सुनबू की कचर कचर करबू? हाँ, बोला सर। पहले आप लोग को ध्यान देना चाहिए अपने बच्चों पे। पहले तो आप ही है ना गुरु उनके, तो आपको पढ़ाना चाहिए ना घर पे। अच्छा बताओ सर जी, का करे हम तोहे फीसिया देत है रोज रोज महीना में? अरे तो फीसिया देत हू तो का गांड धोवाई उनकर जाइके? अब बैंक भा है का तो आई रोज याद से आई तोहे पहुँचाए दे फीस और घरे आपन दिमाग चटवाए आई। जब एबीसीडी पूछेंगे, जब एबीसीडी पूछेंगे, सर कुल्ला लग गया। पता नहीं पतीले दाल पिया देती हूँ क्या उसको, पच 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 मारते रहते हैं। अरे नाही सर जी, खिया पिया के तंदुरुस्त करे रहा तो अच्छा रहे। तंदुरुस्त करे रहते हैं। पढ़े में दिमाग जब चड्डी खोले तब पिल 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 पिल, छिनारी के। फीस जमा करा कि चाहे जिन करा, नहीं तो अपने बच्चा का लेके जाओ घर। अरे बाप रे, भैंसा ऐसा ना पकड़ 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 कहीं आवत है। अरे छोटकी, का भा? कुछ ना दीदी। कैसी इतना मार बतियात हू मगन होई के? काऊ मगन होई के, जर गया कि मगन होई के? का भा, के रहा, नैहरे से आई रहा का? नाही, लड़कवन का सर रहन है। अच्छा, अरे हमरे खुशबुओ से मास्टर कहत रहन है कि फीस ही नहीं जमा होता है तुम्हारी चाची की बेटी लोग का, बेटा लोग का। ऐसा लगत है तू भरे रहतू ना जी गाड़ू गाड़ी में। गाड़ी में का भरे रहतू? हम तो आपन साल भर के इकट्ठे जमा कइ देइत है, कहे के नाहीं पड़ता। अब लड़के बच्चा रोज जात हैं, टोकत रही, "फीस दे दे, फीस दे दे।" तोहार बेटवा बिटिया पढ़बे क्या करत हैं, रोज तहक के चला आई, कहीं मम्मी धोवावा। हाँ, छिनारी के। हाँ, तो ताना मारबू का? बड़ी आऊ है। ताना ना मारब, कहाँ सजी है रे छोटकी एतना? जाता ही फीस जमा करे लड़कियन का। अच्छा, कहाँ सोई के पैसवा? अबे तो तोहरे जरा रहा। अब देखा तू ढेर बोलत हऊ दीदी हो। और ढेर का बोलता ही है, चंपक ले हऊ अबे 300 रुपया, पार्सल आई रहा, कहे रहू बहिनी दे दे भाई, भुलाई गए, उनका लौटउबे ना की हूँ। देब ना, तोहार का जाता है? कहिया देबू? अच्छा बताओ, बोल के धाई ना था, ऐसा लगत तो है भरबू। हम का करे भरबई? तो का करे बोलत हऊ, तोहार ले है क्या? अरे तो का करर करर करत है, बतावत ही। छोट हऊ, एको बात सहतू नाई, करर करर कह के रेले रहत हू। का करे सही, चल हम जात है फीस जमा करे, आटा सान के रोटी सेकनी आऊ। अरे बाप रे बाप, सेकनी आऊ। अब हम चली रोटी सेकी ने, रड़ाऊ नहीं ते। बड़वा रही कौनो ओथा नाइन कहे हो तो हमइन जाइत जमा कइ देइत। एक काम करे, सड़म फोदा पैसवा हमइन जमा कइ दी। का करे, तोहार लड़कन हन का? हाँ, ए जाबू न त छोलवा लवा कैसे उहीं झटकबू घूंघट के नीचे। जइहीं उहीं कोने कोने बजारे पैसा पाएन होइहीं, भतार भेजे होए, निकरिहीं, ओकरे बाद उहीं से उहीं फीस जमा करिहीं। हम त छिनारी के पगलान हबई किही। चली देखी मझिलका का करत हइन, ओनहु कह रहे रोटी पोए के पोइन कि नाई। ए मझिलका, रोटिया पोऊ हो? आई तनी सुनई इहाँ आवा। पता नाई पोइन कि नाई। का दीदी? तोहे सबेरवई कहे रहे ना, पहिले रोटिये पोइलू, पोऊ नाई क्या? नाही, छोटका त कहिन हम पोई लेबै। हाँ, छोटका ऐसे कहि देथिन हम पोई लेबै, हमका बझाई दिन कहतन जा तू रोटी पोई ले। अब तोहर घासे के बेला होई कि कहबू घासे जात ही। अब चार ठे गोरू बछरू हन तो घासे न जाबई? हाँ, अब चली हम छिनारी के बड़वार होई, चली रोटी पोई, दू दू जनी हउ, हमें कवन सुख मिलत आई घरे। कहाँ गइन छोटका? ओ गइन अपने लड़कियन का फीस जमा करे, कहिए से देखत नाई है, उहे भरत नाई रहन, रोज मास्टर लौटाई देत रहन, प्रेयर होई तब आई। अच्छा। हाँ, एक तो नाम जैसे हग्गन पक्कन धरे हैं लड़कियन को, ऐसे हगतउ रहत हैं दिन रात। हमें लागत बचपन में तिड़ी तिड़ी के मारत रहा, तब ऐसे हग्गन पक्कन राम रखा रहा का। तब का? और हगना पकना धई दिया ही ना भाई, तक ऐसे बड़ा हो जाई तब न करे लागे। और मेहरारू के लेके सोवर आए और गाड़े बही जाए बेचारन का। कैसे बोला तू? का करी यार, मझिलकऊ बोले परत है। अच्छा, ज्यादा उन्हें नाम ही नाहीं मिला, सोग्गा मोग्गा धई दिए होतिन, कबूतर चिरई धई देतिन, हाँ, ये जैसे हग्गन पक्कन का धई दिहिन। जैसे तू जी भैया के लेके कहबू, "बाबू, छोना" करत रहबू रूमे में, पूरा बाहरे तक सुनात है। हाँ, तो का भवा बहरे ले सुनात है, केहू के चोरी क्या? हाँ, अरे भतारस मनई ने प्यार करत, केसी करे रे, अरोसे परोसे जाए करे। तो ना तुहुप नजर डाले रहत है, सोवा करी, आवा कर दियो, दिखाई देवा कर। बढ़िया है, ऐसा वैसे बोलत अनियारे में तोर भैया हेरी नाई पौतेन। कहत ही ना, तब जा तू घासे में जाता ही, पोई ओई लेब, का करब? हमार बेटवा बेटी ये पढ़काई जही का खाई ही? तब का? एक हमार पुकुआ हवई, हमेशा रोटिये खात है, कहे घी रोटी खाब मम्मी। अरे राम रे, दूध रोटी सान के अपना खो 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 मुँह के लगे हिरकाए रही हैं, और कहीं रोटिये खात है। बनाऊ बढ़ाई कि आज हमहू रोटिये चापब, बूढ़ा से बनवाइब रोटी। और इकट्ठे मजे घास छोल लिहू। हाँ, छोल लेबै तोहऊ बिना। काली उभरे का। ठीक बा, चली। छिनारे दुनो जनी बझाई के हमका चली गइन हैं, आ ई गर्मी में रोटी सेका। अरे, माई के फोन आवता। हेलो। हाँ बिटिया। हाँ माई, पा लागी। हाँ, खुश रह। का करत हऊ? का करब, इहे रोटी पोवत ही। रोटी पोवत हऊ? हाँ, और का? और तोहर देवरनिये कहाँ गई? अरे, दू दू जनी हईन माई, का बताई, एक जनी गईन स्कूले में फीस जमा करे, और एक जनी चली गईन है घास फास करे, गोरू 17 ट्रा के बुढ़िया। हाँ, तो सबेरे उनके सबके बनवई कि ना कि बनई चुनई तब जाई? अरे माई, तोका का बताई, एक जनी के सबेरे के रहे रोटी पोई लिहू, त दाजी रेशम छोड़े रही छोटका बिदा। अब छोटका चली गईन फीस जमा कराई। हाँ, त पड़ा हमरे ऊपर, अब चली जाई घासे, न पोउब त हमें घासे जाए के परे। हाँ। ए बिटिया, जिन पोवा करा, जिन बनवा करा, कुछ जिन करा करा। जाए दे माई, कई लेत ही का, कट जाब का? कट जाब का? इतना पैसा कौड़ी कुल देता हो कमाई धमाई के, और ओकरे बाद करबो करबू। बतियत सही है करत है। उन्हन के जितना ही करबू ना, उतना ही कपारे पे चढ़ी रही। अब का करी माई, बैठी रहे, अब देखी ही कहीं बैठी हैं, करे तो पड़बई करे। अरे तू बैठी रहा कर, कह देवा कर कि हे हमार गोड़ पिरियाता, मूड़ पिरियाता, देह पिरियाता, तू करबई जिन करा कर। हाँ माई, ठीक बाटे, अब ऐसे ही करबई। तब का? हाँ। अब बुढ़िया का करत हा? बुढ़िया खाली चाप चाप सोवत है। बतावा, खाली खाई खाई सोवत ही। तब का? अब गोरू चौगा ना देखती नी। अरे ओ, हमसे से ज्यादा फैशनी है बुढ़ाई दई। फैशनी है। हे माई रे, काल ही हमरे ओ 15,000 रुपये भेजन है। हम कहे 1000 रख ले, बूढ़ा 15 निकलवाई लिहिन। बतावा, जब कुल ले आ ले ही बिटिया, तो तू कहाँ से बिटिया बेटवा के बियाह गवन करबू? होए माई, का आ जाई बियाह होता। नाही बिटिया, अपना सगुज रहा करा। जब आवा करे पैसा कौड़ी ने, त अपन धई लेवा कर बियाहे गवने बदे, बिटिया बेटवा बदे। हाँ। तै सही कहत है माई। तब का? आज न सोचब त कब सोचब? अपन अपन होई जाए बिटिया, और तू लुटावत हऊ, तो उन्हन पुजलुग होई जाही, तोहे भिखार बनाई देही। हाँ। हाँ, कुल ले लेही। हाँ, तो उन्हने के भतार 30-30, 40-40 हजार रुपये कमात हन, आ हमरे हन 15 ही 16 हजार रुपये कमात हन। तब? आ उहो कुल दई देत हो, नाहीं हमरे लगे एक चवन्नी नाहीं रहत, छिनारी के फीसो जमा करे के होत, पहले अम्मा के आगे भीख मांगा। तो एक काम करे न, पैसवा आवा करे न, तो उही में से निसाल लेवा कर, कह देवा कर बुढ़िया के कि इतना ही आई रहा। हाँ। हाँ, ऐसे करा कर। हाँ, तो हमार भतरा माई जब माने तब ना, वो तो नदिये गड़ा अपने माई से कुल बताई दे, माई रे भेजे है, ये निकरवाए ले है। नाही ने भतरऊ की रची समझाई दे कि तोहरे बिटिया बेटवा बाटे, तो कुल दे दे तोहरे माई बाप के, तो कहाँ से हमें बियाह गवन करब? हाँ, जाऊँ, अब आज फोन आए ना, उनका समझउबे। तब? कह देबे, हमई लेके रहबे कि अपने माई के? हाँ। बुढ़ाई दइया उनकरे के काम आए? माई तो 4 साल में मर जाई। तब का? हाँ। अरे बिटिया ना, समय दिन पर तुहई काम देबू, बुढ़िया बुढ़वा ना देही, ले ले आपन ओनहर पुजलुग होई। अरे माई, एतनी एतनी रोटी ये सब पवाइन ना, गर्मी में एकदम हमरे पसीना होइ गया। तब का बतावा, बिटिया हमार कभऊ ना कौनो काम किहेस, धंधा किहेस, आज रोटी पोए बैठी बाटी। हाँ, तो ऐसे कथरी अस पोई पोई धऊ दे। भले करत हूँ। तब का? कथरी अस पोई देवा करा, उ कच्चा ही कच्चा उतार देवा करा। हाँ। खाए तो पता बुढ़िया लागे। काल रोटी बनवत रहे है, कहत हईन, "हटा तू बेला तऊ है, गद्दी गद्दई हम ना खाबै।" अरे राम। हाँ। कह देवा करा ना कि आवा बनाई ले। तब अरे आटा धरवाई दीन, अपना आइन पोइन। पोई के। उन्हें तो पातर कागज जैसे चाहत है ना। हाँ, कागज जैसे चाहत है। तू अब 70 परानी है माई, तई बताओ, हम केतना पातर पातर बेलब? अरे नाही बिटिया, हाथ गोड़ पिराई लागत है कि सेकत सेकत पसीना होइ जात है। तू करबै जिन करा करा। हे माई, चलता रहता है। हाँ? बूढ़ा आवत है। बूढ़ा आवत है नी। जाए दे बिटिया, फोनवा रख दे। रखत है ना। हाँ। चल पाला की। हाँ, खुश रह। चला जना माई हमार रख दे, सोइसे माई हमार सही कहत रही है, पैसा समाज के न रखब त कब ले इनकरे सबके भरोसे रहबई। अब धीरे धीरे हमार लड़की लड़की अब बड़ऊ होतन, यही त यहाँ फीसो जमा करे के होए, अम्मा का आगे हाथ फैलावा चला। अब महतारी है केतना नाई अच्छा ही राय दे, गलत त ना दे। एहू माई लोगन जौन करे जाइत, करे जाइत बड़ी होई के ना, आज कह देब करिहाँय पिरात, कुछ करबई न करब। और जौन ये सब बोलत ही सहे जाइत, जवाब नाई देइत, अब ये सबे बोल के देखी ही। चली बुढ़िया से पूछी चापे, उ त चपबई करे, तुरंते कहे हाँ चापब, और पाँच छह रोटी रगड़ देत है। ऐसे काल रात की बना रहा, अरे राम रे राम, हौला भई रहीन, गबर गबर। हे भगवान, बुढ़िया न पगलान रहत है, कजनी क्या करत है पिछोरवा, बोलाई त, ए अम्मा, अम्मा। का चलत है? का करत हू तू गड़हवा में? गड़हवा में कोहड़ा बोए रहे, उहे देखत ही, जाम बा कि नाई। ई हगनहटी पगनहटी में कोहड़ा बोई दे हऊ। हाँ, त कवन हम ऐसे खाए के बा? होत है त तोहरे बिटिये भरे का। अच्छा, हमार बिटिये तोहरे सब ससकी रहत है। ससकी का रहत है अम्मा, जौने चीजिया होए हालो। भवा बावा लई जा, हाँ, त अमरूद फराब लई जा। हाँ, त तू से खाए खाए उबियाई जात हो, चट दे देत है, त का भा? सुध है तेरे ही पूड़ी बच जाए, वो कहीं जोरे पहुँचाई जाओ। हाँ, त का भा? बिटिया को ना भेजी? चला परोस दे, खाई ले। हाँ, त खाब ना का? हम कहे खाई ओई ला, वहाँ काबू पूछती नाई। अब तू खातू नाई, त हमहू सबे नाई खाई, त अगोरत अगोरत कौकियाई लागी था, चला खाए ला, हमहू सबे खाई। रोटी बनाए हऊ? हाँ, रोटी पोई के उतई तही, एक जनी हमें बझाई दीन, चली गई स्कूले, पोई के परा हमका। हाँ, त सैगरे रोटी दिहू, हमें भात सात जिन दिहू। हमार पेट भरत नाई, दू ठे छिरिक देत जात हू। चारे रोटी देत हू, चारे रोटी में हमार पेट भरे, तनी शरीरिये देख के देवा करा। अरे राम रे, जहाँ जा बाई नहीं त संझा के पाँच रोटी देहे रहे, मस्कू है, सान सान के कहत हू, हमार पेट ही नाई भरत आई। नाही त छह सात रोटी देवा के रहा हमें। चला, आवा जल्दी से। आवा। छह सात रोटी चपही बुढ़ना। आगी नाई देब जर जाई। चली जल्दी जल्दी झाड़ झूर के नाई दे, उपार जोत के लेहे आए हैं। खाना पीना, माजना धोना, कोरू बछरू कुल हमरे ऊपर बा है। का भवा, का बरबरात हू है? का बरबरात का हई है? काम धंधा कुल कराई बड़ा बाटे, कहाँ गई रहू तो इधर सबे रहई? फीस जमा करे गए रहे लड़कियन का, रोज मार खातिन हमार लड़कियन। अरे राम रे, फीस जमा करे गए रहू है, तो दे दे तू तोहरे भैया के जमा कर दे होतेन। हाँ, हमार कौनो जरूरत रहे तब? हाँ, तोहर चौड़ा ना मारे मिले तब। अच्छा बताओ, हाथीराम खाइन ओइन कि नाई? हम अबही के हम आवत है खेते में से घास लइके, तो जब से गए देखे आए का? आ जैसे हम खाए, हमें बहुत जोर भूख लग बा, कुछ खाए नाई, पैसा कौड़ी नाई बेचा। खाबो करे हो त बतौबू का दीदी के, हाँ दीदी है खाए है। अच्छा, तोहरी कहीं नाई है, जानो कि नाई? अरे राम रे। हाँ, खाए ले, बतौबे नाई करी केहू के। तू ताऊ खाए लेबू, कुछ लइके अउबो ना करबू घरे बिदा। ई चलन अपना लइके आए, जौन झझरात हू, हऊ छोट, लेकिन बड़ बड़ बहुत बोलत हू। एनहू ऐसा झझरात रही, औन बाहिर अंदर झझराबे करथिन। चली गाय गोरू के नाय दे, हमहू चली खाई पी के इनकरा सबके असरे बैठी रहब। आज खाली बैठी रहब, दिन भर चलते ही पसरब, अउ वहाँ आइ के पूछत जइहीं न, कामो मढ़इहीं, कह देब हमार करिहाँय पिरात आटै, एक्कौ कामइ न करबइ। वैसे हमार माई न सही कहत रही फोनवा पे, जितने करे जाबे उतने ये सब गाड़ी पच्चर भरे रही। हमार भतार जब इतना कमाई कमाई देता, त केथा बिना हम काम करी? दीदी, खनवा का भवा कुल? आ का जनी खनवा का भवा, इतना ज्यादा करिहाँय पिरात आटइ, हमार टूटा जात आटइ। खनवा उहे बुढ़िए खाए से चार पाँच रोटी रोज देइत है, कहे हमार पेटइ नाहीं भरता। कहिन सात रोटी दिहू, सात रोटी देहे बहिनी, सात अउर रगड़ दिहिन, कोची कोचा पोरे तब आउ। हमरी जन कागजे के नाहीं बनाए होई त बीसन मार देतीन। सात आठ जब रोटिया खाई नाहीं त चावलवा का भवा? कुल हम बनाई के गए रहे, इतना सब्जी बनाए रहे हैं, भुजिया कुल लगबै, का भा कुल? हे देखा अब का भवा, का जनी का भवा, खा चाहे भवानी के भखरे में जा, हमसे नाय मतलब बा, जानू कि नाय। हमार करिहाँय पिराता, तोरे से के गाड़ी के पीछे पीछे खाना ले ले नाचब न, इतना दिन बहुत नाचे। हाँ, हाँ, बहुत नाचो, तू तो पहाड़ उलट देत रहू न। हाँ, उलट तो देते ही रहे। हमार आदमी कमाउ के देत है, बूढ़ा कुल ले लेथिन, 1 रुपया नाय बचत। ओकरे बाद चली इतना काम करी, हमसे इतना ना होई पाए। इतना मोट मोट अनरसा एस रोटी बना के रख दियो और पनन पनन पिंगल पादत हू है, बोले जात हू सर सर सर। तो काहे ना बोले जाई? छोट हू तू, बोलत हू तो हम ना बोली क्या? बड़वार होए के इतना दिन बहुत सहे सुने। तू सब छोट होए के हमरे कपारे पे मूतत हू चढ़ चढ़, और हम बोली त तोहे सबे गोली लागत आटे। काहे ना बोली? इतना दिन बहुत सहे सुने, अब रोली सहे वाली नाई है जानू। बनवा खा चाहे भवानी के भखरे में जा, हमार करिहाँय पिरे त हम त आराम करबई। अरे बाप रे बाप, अब तू पसरी रहबू का? अबहीं तो जात रहे जब हम फीस जमा करे, बड़े अच्छे से बोलत रहो, अबहीं का टटुआत है। हाँ, तो टटुआब ना तो का करब? बोलबू ढेर मारब ऐसे पक्कस ना, ऐसे मुँह बाय हऊ जौन ना बंद होइ जाए, आ करत हो जाए। अब आऊ दोहरा देवी, जाने रहू। दोहराई दे भाई, हाँ। बहुत मारा तू पटर पटर। जा, जा, हटा कपारे पे से हमरे, हटाओ, लड़ाई दे। करिहाँय पिरात आटे, तोहर बात सुन के मूड़ो पिराई लागे। हाँ, हाँ, मोबाइल देखे भी त ना मूड़ पिराए, ना भतारे भी त ना मूड़ पिराए। अब कहि दू मझिल कऊ से, आज के बाद हम एक्कऊ काम करब ना। दुई जनी हऊ देरान, दुनो जनी हऊ, छोट हऊ, तू सबे करत जा, हम त सोउब। वाह, केतना मजा आवत सोवई में, हमहू झूठई गाड़ी से माटी खनत रहित है। आज खाली सोउबई। भल भैंस कतरियस मोटाई जाबे, चर्बी उठाए के हइसे हर धई देवा करब, ढेर बढ़ी जाए त। माई हमका आरामई दई देहे बाटई, इतना दिन पगलवन की नाई खटात रहे है, अब खाली आरामई करब। छिनारी के घरव करा, बहरवो करा, जीव रोग हो जात है। गाय गोरू मांजना, धोना, बनावना, चुनावना, कुल हमरे ऊपर रेल दे जही करत जा। लड़का बच्चा सबेरे स्कूल भेजा, बनाए के टिफिन, ओकरे बाद इन्हें सब एक चापे बिना बनवा, वो गैसे ना चूल्हा पे। अरे बाप रे बाप, कब तक ई टोपवा मजा जाए दीदी? कुल माज दिया, एक जरा रहा, ये धोवत है कब से। हाँ, छूटत तो है ये नाई। उन मोटका नाई देखू, रोटी बनवे के रहा तो गइन गैसे पे झट्ट से बनैलीन। और बूढ़ा हइन, हमने के कही तो उसमें छोटो गैसे पे ना चूल्हा बनवे। हाँ, तब का ना, देखत ना आई है वो, पसर पसर खात हीन। हाँ। और 4 दिन होइ गवा, उ खटिया पे से उठत नाई हइन, बस खाना लिया दे, पानी लिया दे, हुकुम पे हुकुम बजाए जात है, इन्हें बुढ़िया कुछ नाई बोलत। हाँ, तब कौनो बड़की पतोह हौ ना मानत हिन। अब कनी कैसन आजकल ना बड़ी धन्नक के सेठ बन गया है, इन्हें पचार पचार जवाब देत हिन। बताओ हमके, हमके, हमके सड़म्पा के। अरे राम रे, सड़म्पा यानी करवा तू बिल कई देबू, हमें लगत है, एक बाटे दूठ कई देबू। अरे अब बुढ़िया लगत है, कहे के पड़े, नहीं अपने काबू में कराए। तब का ना? हम लोग छोड़ छाड़ के चल देब नैहरे। हाँ, हम तू तो नौकरानी बनी हइन, उनकर गांड धोई, ओ महारानी हइन है। तब का, बिल्कुल हमसे बर्दाश्त उर्दाश्त होए ना, इतना दिन से घर करा, बाहर करा, गाय गोरू हगा मूत कुल हमही करे के पड़ा ताटे है। हाँ, कुछ दिना में ना बुढ़िया ना बोले तो उनका गाड़ा धोए के पड़े। जन हाथे से खाए खाए के ना 10 दाई बाथरूम में जही भाई भाई से पोकत लागे, गोड़ हाथ पिराई लागे। का करे के पड़े? चला बूढ़ा से कहा जाए, इनके अपने उधर हम करे, ना तो हमने करा बोरा ना काम धंधा बताए देत हई। हम का सोचत हई है, मर जाते तब आओ। तो हाँ, अगर लड़के बच्चे देखबू का? हाँ, फत रहा था हरदम। अब चला बूढ़ा कहा जाए। कुकुर भाई रहा था। हाँ, चला बूढ़ा कह दे, बूढ़ा तो नहीं साइड लेही ना, हमका पता ही बा, या बड़की पता उनका दुलरिया पतोह हवई। हाँ, तो साइड लेन लेके रहा है वही के तो, हम निकल धोई के चली आवा, के धोए का रख के चली चलबू ते, धोई आवा भाई बाही, हम आवा धोई के। तो हाँ, बाहु बत्तीसई चलत हुई कोरी से, आऊ बड़ी। चली तनी अपने माई के फोन लगाई त, माई जब से हमई राय देहे बा, तब से हम मजा ही करत ही बैठ के। मइयो हमार ना गली गली लुक लुकात रहत है, अब का करे, जल्दी फोन उठावई, नाय होए ब्लाउजे में। हेलो। हाँ बिटिया। हे माई, का करत है? आई है, घूमत टहरत हर वर हई। हाँ, पहुँच गए होबे ठकुराने में। हाँ, ठकुरानवा में तो जाबे करी थी। अचार खटाई दहिया न होए दइ देही, ले झुरवाई खा। नाही बिटिया, अच्छा अच्छा देथी। बड़ा अच्छा अच्छा देथिन की। नाही। दहिया आई जाए, फेंकई ले होइ जाए, कहीं ला बरइन तू उठाए जा। चला बिटिया, मिलत जात है ना। हाँ, कहत ही माई। हाँ। तै गजब का हमारी आइडिया देहे। तब का बिटिया, हम आइडिया जेके देइत है ना, हाँ। अच्छा ही बदे देइत है। सही बात है, हाँ। मजा करत ही, एकदम सोफा पे ना एसी चलाई सोई है। अच्छा। हाँ। सोफा पर सोई हऊ? तब का, वो दोनों जनी अपन गांड पटकत अहिन। हाँ, एसिया चलाए हऊ ना? लाइट ही ना है, एसिया चलता। चलता? हवा देता। अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक बा बिटिया, ऐसे ही करा की हूँ। हे माई, जौन तो सोफवा दे रहे, हाँ। ओकर मजा अब लेत ही। अरे भले की कामे कामे रहत रहू, हाँ। उन्हन अढ़ाई देत रहे, तू करते ही रहे। हाँ। तो का सोफा का मजा पावत रहू, हे है? माई, सोए सोए बतास त न धरे। नाही बिटिया, उन्हन चली जाए कामे धंधा न, त रच के हर भर दुआरे अंगने घूम टहल लेवा कर। हाँ, त हगई मुतई जाइत हो तने में होइ जात है। हाँ, तब का। अब कुल थोड़ा बंद होइ जाए माई। नाही भाई। गुबुर गुबुर खाइत है त गुबुर गुबुर निकरबो करीत है। अरे भले करत हो कि का भा? सही बाटई है। हाँ। अब मजा आवत आटा, ये पैसा भेजा करी न माई, हाँ। अधवा पैसवा धई देब खाता में। तब बिटिया खाता में अपने धरा कि केहू के होत नाई। हे माई रे। देवरान जेठान। माई। हाँ। कहत है पैसवा ढेर जुट जाए ना। हाँ। ले चली आऊ नैहरे। हाँ। हाँ। हाँ बिटिया, लियाऊ, हमरे खतवा में नाई दिहू। हाँ, हमार खाता नाई ने का? ले, तोहार खाता बा त अपने में नाई रहू। तू अपने चक्कर में रहत हू। अब माई के पतियात नाई है, माई जब मर मुराई जाबू कुल उहै बेटवन लई लेही तोहार, हमरे लगे आए का? अरे सब कहीं भौजी औजी की, अरे बूढ़ा हमई बिन धई के गई हैं। नाही बिटिया सुने, जब बियाह गवन फानू ने लड़कवन के, त हम खुदे निसार के दे देबे। हाँ, त उ त तई आपन पेंशनिया जौन जुटवत है, ओम्मे से देबे ना। हाँ, उहो देबे। ए माई, हम सोचत है कि बिटिया के हमरे झुमको उमको अब वहाँ से बनवाई के दई दे। हाँ। तई इतना बीमार रहत है, मरी ओरी जाबे त। हाँ, सब बिटिया बनवाई देबे ने। बनवाई दे, नहीं त पैसा ही दे दे, भेजी का? भेज दे ना। हाँ, भेज दे, हम दे देबै। चला ठीक बा, ऐस करत ही माई। हाँ, भले। तोर बिटिया एकदम खुशी मने बा। अरे राम रे, भले। अब हाल चाल न लेबू तब चले। हाँ, हाँ। मजा आई बा। काहे के बिटिया, बिटिया हऊ हमार, हाल चाल न लेबै। हाँ। हाँ। चल ठीक बा माई, रखी। हाँ, रखा बिटिया, और कायदे से अपन रहू। हाँ। और कौनो काम जिन किहू। हाँ। केतनो रिटिक चिटी होइ जाए। अब हे देख न, तोहार बूढ़ा जब अलगाऊ बिलगाई तोहइन दे ने, तब तू दू रोटी बनाई खाए लेवा किहू। का कहे माई? हाँ। बूढ़ा तोहार। अरे शुभ शुभ बोल। अरे शुभ शुभ का बोली? हाँ। आजकल के सासु ननद केहू को होथिन बिटिया। तब? बनाई खाई ना पाऊ माई, जनतई है, हमरे कुछ होतई नाई। हाँ, अब ना बर्तन ढेर पाए है, न कौनो बर्तन, न कुछ, न कथरी गुदरी, न बिस्तरा। का इहे सोफा ले गाड़ी में ना आऊ? अरे सोफा लेके ना गाड़ी में ना अउबू, हमरे इहाँ चली आऊ, हम कुल दे देबै। हाँ। हाँ। चला ठीक बा, जब इतना कहतई है त। तब का? आई के उहीं बैठब दुई चार महीना। हाँ, आई के बैठू उहीं दुई चार महीना। चल ठीक बा। हाँ। रख दे। माई हमार केतनी नीक बाटई है, केतना ना हमार महतारी है, जवन कहे सहिए कहे। अब आखिर इतना अच्छा अच्छा राय दे के हमारी आराम ही देवावता। कजनी कहाँ उन्हर रड़ाए गइन, कुछ करत हइन कि नाई? ए, करे चाहे भवानी के भखरे में जाए, सब जनी ऊपर पर जाए। बुढ़िया कजनी क्या अब खाए 10-10 रोटी। बेलत बेलत छिनारी खात कल्लाई लागत रहा, कलाई पर परात रहा, बेलना से बेलत बेलत। एक त पीढ़ा बैठ के हमसे बेलात नाई, ऊपर खड़े खड़े किचन नाई बनवाए देत हइन कि बेल के बहाई देई। बैठे बैठे बेली थी होत उल्टी न होई जाए, पेट दबत है हमार, पानी निकरि आवत है मुँह से। अब सो बढ़िया से, एक त छिनारी के एसी नाई चलता, खाली डब्बा ऐसे लटका बा बस, लाइट फाइट गाँव में देबई नाई करतई। सोई, अब हमरे निरहू के फोन आए। यार, हवा केतना बढ़िया लागत है, यहीं बैठ के मन कहत हवा लेई चुमर के। कहो अम्मा। हाँ, लइला हवा, तोहे तो कौनो काम नाई बने। तो का भा, अब हमहू काम करी क्या? तीन तीन जनी हऊ त। केस तीन तीन जने के जरावत हुआ? एक जनी है ना, गांड पसार के पसारी है ना, अब 3 दिन 4 दिन है के तोहे देखात ना आइबा है। पसरी हन त का भा, तू दू जनी हऊ छोट कइले ना। अच्छा, हमने तोहरे आँखिन धंसी है ना, हमने बियाह के लिए आए रहू ना, उनका ऐसे रखे, बिटिया है का तोहर? तब दुल्हनिया के पता नहीं का होइ गया गोपरे, 4 दिन से वो कुछ नहीं करत, देखत नहीं है। हाँ। दिन भर देखत ओलरी बे, ओलरी बे, फोने पे बिजी बे, का जानी कहाँ। तब का नहीं अम्मा, हरदम कहीं कैसे बतियात है, वैसे नहीं बतियात रहिन है। आज 2-3 दिन से बहुत बतियात है, कहीं खाना ले आवा, पानी ले आवा, ऑर्डर फरमाई। हम सब वेटर भाई है क्या? हाँ, पता ना के कवन मंत्र दे दिहे बाटे है कि बौराई गए भी जैसे लागत है। मंत्र का देइहीं, खाई खाई के पचरा गए है न, बैठे के मन करता है अब। लागत है कुछ मन में खिचड़ी पकत हो, चली पूछी क्या? हाँ, चला पूछबू ना तो का करबू? दिन रात मनई घरो बहरो थोड़ी न कई पाई। तुसे छोटवार हो तो हई सबे खट के मरा, आ उ मोट के हईन गदही खाए खाए ओलरी रही। हाँ। भियान के और शरीर भारी होइ जात, डोलू न पइहीं। चर्बी भरा हुआ है उनके देहे में। एके दीदी हईन है, एनहु सुटुक्की भरे खाए, हमहू सुटुक्की भरे खाए। तू और रोन कथरी ये सहत गाँव दुनो जने का करे के, बस खाए के बैठे के बने तबे ताऊ। हमें जिन झरझरा मझरा, हम जाते पूछब उन्हें, जानू कि नाहीं। अब पूछबो का, जा पूछा, देखा उल्टा जवाब देत है भैंसिया। ऐसे कैसे बोलत हऊ है, सास महतारी समान होथिन। हाँ, हाँ, चले। महतारी समान होथिन ना, तो हमने बिटिया माना करे, तो नौकरानी माने लगी ही होता है। तू ना देखत हऊ, जात हऊ गांड रगड़त हऊ बाहरे, घास छोल छोल लइके आवत हऊ, घर में बर्तन मांजत हऊ, कपड़ा धोवत हऊ, चड्डी कचावत हऊ, सब कर, तब ना देखत हऊ, तो खटम नीक लागत है ना। हाँ, चला देखी का कहत हईन। तब कौन, चला देखी झरझरात हन के मानत हन। अरे राम हो, तू नुकुरा बोलत है। महारानी भई हईन, दिन भर सोवइ, अउ केहू करत करत मरइ, केहू खात खात मरइ। का भा अम्मा, 2 दिन से सोई अही, देखत हई सबके बड़ा तकलीफ होत, ऐसे गांड दर्रत रहे तब ना आई। 2 दिन से सोई हऊ, आज 5-5, 4-4 दिन होइ गवा, तू पसरी अहू, उन्हन खट के मरत अहिन। इतना दिन हम खटत रहे तब ना आई। बड़ा खटत रहू कि इतना दिन खटत रहू तो सब घर भर अच्छा चलत रहा, देवरान जेठान रहत रहू। और 4-5 दिन से तू पसरी अहू, छोटकी बनमत खियावत माजत सैतत बा, मझिलकी गोरू चौक करत बा, घास कोयर काटता, और तू नाई हाथ बटाई सकत हऊ। तू का करत हऊ? खाली सात रोटी रगड़े बिदा हऊ। हाँ, तो हमरे पटियती बा का, धकस मारे सबके। मतलब हमार करिहा पिरात, पेट पिरात, आराम नाई कर सकती? बीमार रही तब गांड पटकी चली, हमसे इतना ना होए। करिहा नाई गांड पिरात तोहार दिन भर। खाए बिना नाई करिहा पिरात, दिन भर फोने बिजी रही, पता ना कैसे। हाँ, तो हमसे ना हो पाए, तोहे जवन सोचे को सोचा। तोसे ना होए तो ऐसे ना चले घर, जानो कि नाई? कैसन ऐसे ना चले? हम काम ओम ना कर पउबई, बड़वा रही, हम बैठब, दुई जनी है, उही करई। अच्छा, तू बैठ के खाबू महारानी के नाई? हाँ, तब का? तब आपन बनाई खाए लू, हमरे सबका में तोहार गुजारा होई ले ना बा, जानो? अलगे बनाऊ और चूल्हा पे बनाऊ, हमरे गैस पे जिन बनाऊ, हम सब दोनों पतोह लेके रह लेब। दक्षिणारी के जवन सोचे ना रहे, उहई होई गवा। न चूल्हा बारे के सहूर, न खाना बनवे के सहूर अच्छे से। उहई रोटी भात बनाए है, सब्जी बनाई देई त कुकुरन सूंघई। अब कैसे चल के बनउबई? माई के त इतना दिन आराम मिलत रहा त बड़ा नीक लागत रहा बतिया। अब त मना कहत माई के अपने फूक देई, जरिन जाई, कुल ओकरे कहे में भवा है। आ छोड़ा, जाए द, बनाई लेबै। चली एक आध दुई दिन बनाई के देखी, के जान अकेले पेटे के बनवे के पड़े, मजा ही आवे। अरे अच्छा खराब बने त हमहिन त खाब, कवन केहू तारीफ करे कि अच्छा बनाऊ कि खराब बनाऊ। अपने बनाऊ, अपने खाब, लड़किया परानी लेके। भरतार त हमार बा बम्बई गई। का बताई छिनारी के, पेटे मूसो कूदता। चली बनाई। इतना जवन जवन टेंशन आ जात कपारे पे। ए दुल्हनिया, हियाँ आओ। बताई दे इन्हन बनवाई खाई। का अम्मा? कहत हई ने, मोटका का अलगाई दिहे, जइहीं अपन चूल्हा बनइहीं खइहीं, और गैस पे जिन बनवाई दिहे, और जे तुन्हन बनव खाए, दोनों मिली रहो अच्छे से। ठीक बाटे, चले, अच्छा ही बाटे, रहत रही, कढ़ैया खातो रही ना, करत रही ना, धरत रही। हाँ, जा छोटको जनी कह दू, घरे में बनइहीं खइहीं, तू बहरे बहरे कइ लेवा केहू, दुनो जनी मिलजुल के रहू आपन, हाँ? ठीक बा है। हाँ। चला, बढ़िया ही भवा, इनकर लड़िका बच्चा 50 रहे रहन, उ खाए छितराए रहत रहन हमेशा। अब अकेले रहब, मस्त खाब पियब रहब। छोटका का आदेश न रही ना, तो नहु अलगिवाए देबे, अब हमें जनती नाई। न त छिनारी के नून बा, न तेल बा, एक ठे मरचा बाटइ है, एक मरचा में का होए? एक चीज त बल भर बाटइ छोलनी, दू दू छोलनी धरी बा, दुनो सालू छोल। आलू नाई न छोली क्या? भतार रहा होत तो ओकर दाढ़ी मोछ छोल दे होइत, इहिस भल भैंस न छोलातई। जिंदगी एकदम बर्बाद होइ गवा बा। आधा घंटा चूल्हा फूकत आई, छिनारी चूल्हा ही नाई बरत आटई। का करी अब, हम एकदम परेशान होइ गई हई। हले मम्मी, नानी के फोन आइ बा। नानी के फोन आइ बा? हाँ। दे त। हेलो। हाँ बिटिया। हाँ। भले बाटू? का भले बाटी? फोन ओन करत हू 2 दिन से तू? आ 2 दिन से फोन का करी? तू तो कहत रहो सोफा पर सोई है, आराम बाटे, आपन खूब माई ते बताए कहे, तब अब का भे? आ का भा, गांड उठाई चूल्हा फूकत है, बरतई नाई ने, जिंदगी एकदम बर्बाद कई देहे तई माई हमार। बुढ़िया अलगाई देहेस का? हाँ, बुढ़िया अलगाई देहेस का, और का करे? पूजा करे का? मारू कान भर भर, कान भर भर मारू, एकदम नरक मचाई देहू की। अब का करी बिटिया, हम त अच्छे बदे कहत रहे। अच्छा बदे कहत रहू, नाई कहू कि बिटिया कई धई लेवा करे, घर तहर बचा रहे, इतना दिन कई धई लेत रहे, कुछ नाई होत रहा। 4 दिन बदे काम छोड़ देहे, बुढ़िया अलगाई देस, कहेस आपन बनवा खा। तो का भा, बनाई खाई लेवा करा ना। अरे आगी बनाई खाई ले, एक्को रुपये जब एक्को चौनी लगे रहे तब ना। हे माई, एक काम करी का, एक महीने आवत आई ओहराई रहबै, आवै लागब राशन पानी दे देहे। नाही बिटिया, आऊ जिन। राशन पानी हमरे कुछ नाई रह गवा अब घरे में। और भौजाई बाटे तोहर देख देख जरे तोहई। ई क्या कहत है माई? हाँ, और का? अरे राम रे राम, सही कहा बा। बने पे सब पूछत है, बिगड़े पे केहू नाई। अबला कहत रहू पैसवा लिया लिए हमरे बैंकिया में ना उखोड़ा। रख दियो फोन, नहीं तब हाँ बतउबै करब। हाँ, हाँ। रखत है। हाँ, रखा। रखत है, अपन जरा सुलगाऊ। जरा सुलगा, हमहू है जिद्दी। गाँड़ निपुर जाए, चले आउब ना नैहरे, तोहे सबके अपन मुँह देखावे बड़की आऊ है। रखा। मम्मी, खाना बनी गया? खानवा बन गया, मारा बाबा तो हऊ की झोटिलवा नोच के। इतनी बेला ले त हम दोहराए रहत ले, जाई चाची से मांग ले। हाँ, जा, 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 चाची की पैदा करे है ना, हमेशा चाची चाची तोन्हन करत है। एक बेटवा फुकौना बुढ़ऊ चाची चच्चा के लगे, तहू ओई सब पैदा करे रहन का रे? जब खाना ना बनउबू त चचिए से मांगम ना। अब कैसे बताई खाना ना बनउबू? आ चूल्हा फूकत तही जो पहले लकड़ी बीनी आऊ बगिया में से। अउ चाची गोरी जिन जाऊ चाटे, नहीं कहीं दुइयो दिन इनकर चला नाई हमें भी दा। जल्दी खाना बनवा, हम बगिया में से लकड़ी लेके आवत हई। हाँ, जा बीन लिया, झूर झूर लेके आए। ठीक बा। हाँ, जो मेहरान मेहरान जिन लिया आए। हमारा माई के बात सुने, एकदम माँ जिंदगी नरक कई देस, बर्बाद कई धई देस। नहीं, सास ससुर देवरान जेठान कितना अच्छा पटत रहा, मिल बांट के सब रहत रहे। ओ, कहीं न ऐसे कर, ऐसे कर, ऐसे कर, मारेस पूरा सत्यानाश कई देहेस। बक, एकदम रिस लाग बाटई है। अब कैसे जाई, ओहर पछनन मनन होता, यहाँ हमरे चूल्हा में आग ही नाई बराबा। चलता ही अरोसे परोसे मांग के छिनारी खाब, कालिस देखा जाए, नहीं तो माफी ओफी मांग के एक में होई जाबई। हमार त न चल पाए ऐसे। दुड़ गदेला पुनः कैसे करब इतना काम छिनारी के? हट। दम जीव जर जात दू ठे आलू देख के। नून फाक के चलत ही पानी पी के सोउब।